यही हंसिया से गटइया थे कुदार देई हम। अरे नहीं, हम ना जानत रहे अम्मा, हम सोचे कि ना, अब तुम लोग का साथे होता है तो ठीक है, नहीं तो भाई देर लागत है। चपाई होती रहा, पेट पूजा होत रहा है, अइहो होत रहा है। ये सीखे है, ये करत ये है। एक जनी गइन बाबा तीर के आई है, दूध धई के आई है। देखी दूध पका है कि ना धरे है। तो दूध पका नाई है। अबही हम आज बताई कि हमका का करती हैं, सोवाई होती है। चल पहिले, देख पहिले, देख, देख पहिले, ऐसे दूध धरा जात है, ऐसे दूध धरा जात है। अरे अम्मा, हम सही तो रखे और धुआं निकलत है, कंडी कबो गाय भैंस देखे यहाँ, दूध दही देखे यहाँ? हाँ? अब तोरन हिया गाय है, हमरे हिया ऐसे ही में से झोंक ना, ऐसे इन भून दे भाई, जौन दोपहरिया सोवाई होती है। बताई देत ही। देखत ही दूध एकदम कच्चे परा बाटे। अब तो अम्मा इतनी कंडी रहे, कम से सुबह से एक झउआ कंडी लगा चुके, पकता ही नहीं है तो का करी हम? पाका तो आ, पर उतना ज्यादा नहीं पका है। अब धीरे धीरे तो पाके। ऐसे पका बाटे। अब हमारे ने होई नहीं देखे न होई तो ऐसे दूध परा रहा। कहू रख दे तो हम रख दीन ही। रख दे यार, सबेरे से हो का होत रहा है, ओ का करती हैं? उनका हम ना जानती। जा ठीक है, फिर हम जाती है का बनाई दे। का करी, का करी, कंडी और लाइट लगाई हाँ, कंडी ओमे लगावा, ओका पक जाए दूध। ना याद ना, इहिम झोंक के हम एक एक जने भून डाउब। ढाक देब कि नहीं? हाँ, हाँ, ढाक दे ना, हाँ, जहिया बिलार आ कुकुर खाए जावे, पाई जा छुट्टी। जानू, तो सबसे जीव गिया गया है। हे भगवान रे, बूढ़ा से तो हमारा एकदम दिमाग खराब हो। अब बतावा, एमा हम का जनी का कह दी कि ये पक जाए? मुझे ढाँक देता, ये पाकत तो हइये है, जब कंडी खतम होइ जाए, फिर कंडी दोबारा लाइके लगाई देबे। ई का होता है? का होता है? कुछ ना, आलू काटत रहे। रोटी खाई जाती है, सब्जी काटी जाती है, हाँ? केहू आइ जाए तोहरे सबके मारा का का सबका खाना मिले, हमका बतावा। हाँ? अम्मा, भूख लाग रही है, हम कहे ला ऐसे ऐसे, ऐसे खाना, ऐसे सब्जी बनवा तब इसे निकाल निकाल खाती जाती है। इहे मन कहत ना, यही हंसिया से गटइया थे कुदार देई हम। अरे नहीं, हम ना जानत रहे अम्मा, हम सोचे कि ना, अब तुम लोग का साथे होता है तो ठीक है, नहीं तो भाई देर लागत है। चपाई होती रहा, पेट पूजा होत रहा है, अइहो होत रहा है। ये सीखे है, ये करत ये है। एक जनी गइन बाबा तीर के आई है, दूध धई के आई है, कि चूरा ना है ना, आ तू सब्जी काटत या तो रोटी खात ये है। का करी अम्मा, ये काटत रहे, हमके काट ली जल्दी का जनी कहाँ का कुलछनी यहाँ तक गऊ दुई के दोनों जनी, तोहन से हमार जीव भी आई गया है, जानू? ये सहूर सीखे यहाँ, ऐसे खाती रहा, बनवती रहा। हाँ, ऐसे खात रहे, ऐसे बनावत रहे। ऐसे खात रहे, ऐसे बनवत, तोहार माई बाप कुछ बोलत ना रहे ने। तोहरी कितना ना बोलत। अच्छा। हाँ, कि जहाँ जाऊ वैसे खात रहो, वैसे बनवत, वैसे तीर के धई दी तू। जानू? तो उसी सब समाज जान उघिया गया है। इसे मन कहत, इसे पड़पड़ा के मारे लागी ना, तो सही न कही दे, एक दिन में सुधार दे, तो का दोनों अच्छा, अब ना खाबे अम्मा, अब लवा दे, हंसिया आलू ये काट लिया, अब ना खाबे। नहीं रहे, तोहर छुआ हम खाबे न करब। हम खात या बनवत या हम ना खात तोहर तनी छुआ। जानू, अपन खा बनवा, आ दोनों जनी आराम से ही रहा, खा बनवा। हम तो काल नहीं कितना चिल्लात रहती, जब देखा तब इनके कबो प्यार से इनकी आवाजें ना निकलते। अरे मान ला खाते रहे तो उनका समझा दिया चाहिए कि ऐसना ऐस करा जाए था। तो जब देखा तब अहू में हंसिया से कहिए आलू काटा, चक्कू से कहिए जिन काटा, चक्कू लुकवा के रख दे यहाँ, कैसे काटी कैसे ना काटी कुछ समझ नहीं आता।